तेल लगाई ली। तेल ओल लगा कहाँ जाता भैया? कतहूँ ना जाती अम्मी, हमको बताई, नहाए वहाए के आ रहे हैं, हमके तेल लगाए ली। का भवा? कामे में नहीं गया का है? नाही, आज छुट्टी रही, मेहरारू कहे आज छुट्टी रही है। हाँ, तो आज छुट्टी रही। मेहरारू कहे चल जाएगा? नाही, आज कहे से छुट्टी रही है तनी के, आज बहुत दिन होइ गया रानी, तो छुट्टी रही। हाँ, जितना कमा कमा लइ आवत है, सब वही के दई देत है। और जब लइके जाए नैहरे, नैहरे से आए लइके, तो कहे कि हमरे अम्मी देहे यहाँ, एका हमरे भैया देहे यहाँ। आ कहत रहे शुरुए में कि ओसे बियाह जी करा, जी करा, जौन हा कौगोड़नी से। तो उ जवन नाच नचावत या, उहे नाच नाचत है। जौन हा का कहत ही। अरे कहाँ, कुछ तो ना कहा था। अब कहाँ ओका हम सब कमाई के, सब तो कमाई तोहका दी थी। हाँ, जरूर देता। दुनिया है। बराबर तो दी थी। हाँ, देता है, का कहत ही, देखी थी जितना देता है। ओका कहे कि वो खुशी बेटवा बियाह जी करा, जिन करा। ये तो रोगही बियाह बही है, जब देखा तब ओलरी रहे, जब देखा तब ओलरी रहे। अरे, इतना तो काम करत है। हाँ, कौन काम करत ये है? अबही जा देखत ओलरिन होए, नाही मोबाइल चलावत होए, हेलो, हेलो करत होए अपने बहिनी दी, अब महतारी बतलात। अरे तो का, बस सारा दिन काम कर दिन बतला ली थी का? हाँ, आ ओकर 10,000 का, 20,000 का, 5,000 के नीचे साड़ी नहीं आवती है। हमका कई धोती कई लावत है? बहुत लउबे ते, का कहती, 100-150 के लियाई देबे, कह देबे धोती आई गई है। अरे, दुनिया बराबर दी थी। हाँ, देता है। हमार कहा करा ना, तो ओकर छोड़ दे, ओकर दई दे तलाक। मैंने कहा, तोहार खूब बढ़िया बियाह कराई दी, और खूब देन लेन से। काहे के का हरामी है का? हाँ, बदमाश तो है ये, यह तू ना रहते, हमहू ना रहे, जानता है। उ एस करत है ना, हम आरी बगल सुनी थी, जोन उ करत है। बदमाश है, एक आदमी तुहू को मारे, हमहू को मारे। चला ठीक है, भाई पूछी थी ना इनसे। हाँ, और जानता है, जौन कहत, लेकिन बताया जी कि ऐसे कहत रहे। अब जब पूछबे तो कहे के बताए सब? हाँ, तो कह दिया कि हम सुने। ई जी बताए के ना, जौन हम बनाए चुराए, जौन या खानवो न दे, ना हम के न तू ही के। चला ठीक है, पूछ। हाँ, ओका दे दे तलाक। ई सुबह से तेल डाला है, एका चलाए दी। झुरात ना है, तेल ना है, पेरावे का है। ये का बतलात है उनसे? महतरियन के भरत यह का हमरे खिलाफ? जाई देखी जल्दी जल्दी तो। अरे का हुआ? अरे जल्दी जल्दी कहाँ आवत। कितना देर जल्दी यार, कहाँ जात रहो हो? गिरी है, जल्दी जल्दी आवत रहे। अम्मा का बतलात यहाँ तोसी आज? अम्मा कुछ बतलात ना, ऐसे गाँव का हाल चाल बतावत रही हैं। गाँव के हाल चाल बतावत रही हैं? हाँ, ऐसे नहीं। अच्छा, अब हम का बतावा, हमारे इहो लगाम लगी है कि हम अपने बेटवा से बोल ना पाई। हाँ, हाँ, ई बात जमाना उहे लग गा है। जमाना का कहती, माई मीठ हो, महतारी तीत होइ गई, मेहरारू मीठ होइ गई। अरे भगवान, तो ओसी दुनिया से तो हम बाज आए। अरे हम सुने आवत रहे, देखी का बतलात के जल्दी जल्दी, यही पर जल्दी जल्दी आवत रहे, गिरी हाँ, ये भी ना कि चली पढ़ी लागी, महतारी का करती है, ले बतला, हम जात है पीछे यहाँ पर, हम पीते ही तो हम पीते ही रहब। अरे बैठा, कहाँ जात यहाँ? का वो तो वो कहा, का हुआ है? का हुआ है का? कुछु नहीं, कहत ही कि 3000 रुपये दे दे, साड़ी लावे का। साड़ी लावे का? चला ले लू संझवा तक। संझवा तक? देखिए, सुने, काम आज बंद कराए हैं, 3500 के लेती हैं। हमका देखा कौन धोती पहिरे ही, अपना देखा पहिरे यहाँ 5000 का धोती। लौते मान पैसा अम्मा के दे देते, ओकरे बाद जो हम मांगी त हमका देबो नहीं करते। ओ न कहतिया तो का दे दे, तू कहतिया इनका दे दे। अरे भगवान, पैसा हम दोनों जनी बांट के दी थी। दोनों जनी कहाँ देते? सारा पैसा नहीं के उते मान दे देते, जान ले। आजकल रिवाज का है तोका पता हुआ है? मेहरारू आजकल पैसे पे रहत नहीं है। हाँ, तो दी थी तो पैसवा। तो एन काहे चुपके से बतलात रही? हमका देखिन तो चुप होइ गइन। का चुप्पे से ना बतलात रही, इनसे गाँव हाल चाल का हाल बतावत रही, इतना दिन के बाद आज छुट्टी मारी तो कहे पूछत रही नी। और हमका ऐसे झांके जात रही नी, आवत ना है, कुछु कहत रही नी कि बताया जिन ओसी, ना? कुछ ना कहत रही नी। देखा, देखा कैसे खोद खोद पूछा। अबही अगर ना होते बेटवा, तो ई जान ले कैसे हमका लगा, ऐसे लगाए रहत है ई। ऐसे लगाए एन 24 घंटा इहे करत रहत हिन, हमरे खिलाफ कुछ न कुछ भड़काए होइहैं ये जरूर। करत रहत है। चुगली पुगली करत रहत हिन। से बियाह भी कराई थी। ए, हमार बात सुना, ठीक है? ना, एकर बात भी सुना करा। ई जान ला, गाँव भर में से घूम घूम बतलात उनके बात ना सुना, हमार बात सुना। हमार बात सुनी है। दीदी, छोड़ हमका दुइ जनी। बैठ के ही मरा जा, हम खुद जाती इनार में कूद के मर जा, दुइ जनी बैठ अरे नहीं स्वामी, हमार बतिया सुन ले। नहीं बेटवा, अगर तू मर जाबा तो हमका के देखी? हमार बुढ़ाई तहार महतारी इहे बरे लखत क्या है? ठीक है कि हमारे लड़त न जाबू? हाँ? लड़त न जाबू? लड़बू ना? एन का उल्टा पुल्टा करती है? एन सोचत कि हम भाग जाई। देखा, तू यहीं बैठा, हम जाते हैं। जा, तू ही मरा, हमहू जाते हैं।